अम्मा, ई भौजी जौन पनीर के सब्जी बनावत रही ना, केथो लायक बनाए ना रही हैं। और तू उनका एको दाईं डटतू हइये ना, तब एकदम मनबढ़ होत चली जात हैं। हाँ, कहत तो ठीके हो। अम्मा, ऐसन करे ना, उनका अब्बे यही लगते बुलाए के खूब हड़काई देता। हाँ, सही कहत हो। दुलहिन, ए दुलहिनिया। का अम्मा? ई बतावा, तू आज कैसे सब्जी बनाए रहू जौन केथो लायक ना रही? का भय रहा अम्मा? अच्छी तो रही है, सब तो खाई से। जरूर अच्छी रही है, केथो लायक रही है? कैसे लागत रही है? न तेल का पता रहा, न मसाला का पता रहा, न तनिको केथो लायक स्वाद रहा ओहमा। जानू अम्मा, हम अपने ससुर में ऐसे सब्जी बनाई देत रहे, इतना बढ़िया बनाई देत रहे हैं कि हमार पूरा परिवार अंगुरी चाटत रह जात रहा है। बहुत अच्छी सब्जी बनावे थे। और एक ठे ये महारानी है, पता न का गाँव से सीख के आई गई, इनका महतारी बाप का जनी का उनका सिखाई भेजे हैं। एक ठे सब्जी बनाई है, वो डढ़िया धई दी है, केथो लायक सब्जी बनौती ना। दुलहिन सुना, आज से तू खाना बनैबू ना, काहे से तू खाना निक ना बनाए पौतू। तू खाना बनावत हू, न तेल जनाए, न मिर्चा जनाए, न मसाला जनाए। आज से खाना हमार बिटिया बनाए। ठीक बा अम्मा, कोनो बात नहीं ने। कम से कम जिज्जी जब तक हैं तब तक इन्हीं बनाई खियाए दे, हमरे सब हाथ चाटत रह जाई।